तुतुलवा अलग लगे, तुतुलवा अलग लगे। ई त कुल खाइन सरसोईया बहिनी कुल। का बताई, इन्हें सबेरे सबेरे कुल पड़िया खाइन, कुल नाश कर देते हैं सरसोईया। जितना खात नाहीं है, उतना कुल दौड़ के दहज पारत है। अरे ललका बहना, तू यहाँ का करत हऊ हो बैठ के? अरे उ दखिनहा दीदी हमारे घास छोले, तोहरे में देखा हरियरी बहुत देखात रहा सरसोईया में, त हम कहा तोहे रचको उपार ले, ओहरे डरवा लगाए कम घास बा है, त हम कहा यह रचको उपार ले, जल्दी हो जाते, हमरे गैया वैया खाए के नहीं बना। अरे त ललका दीदी, का हमार खेतवे रह गया बा, और तोहे नहीं खेत दिखान, जौन हमरे खेत दिखात तोहे? एक त लीली गाय उधर परेशान करे हैं, और यहाँ तू परेशान करे हो, बतावा। नहीं दीदी, ऐसन बात नहीं बा है। हम उबारत, हम घास पाते त आज सरसों एक भी हम सरसों ना चुअत है, जौन बा है दूब वही कुल उबारत है। ऐसन बा दीदी, तू दूब रहा दुपारे के, एक तो देखत हो लीली गाय कुल खंडन देत है ना, तो वही हम दहच देबू, तो कुछ हमारा रह न जाए, इतना महंगा के सरसों लिया के बोए है, आप रहाई दे उपारे के। अरे इतना कुल घास उपारे भई हो, हमार कुल सरसोईयो बीन ले हो, अब कहत हो कि घास उपारत है, हाँ? बतावा ले, भलाई कैसे जामे, कुल खनर देत हो। नहीं दीदी, बहुत ना उपारे है, थोड़ा सा उपारे है, उतना स्थान ना नुकसान होए। ई थोड़ सा उपारे हो, पूरा देखत है, पूरा सफा कर दिए हो, कहा तो थोड़ सा उपारे हो। अरे राम हो राम, हरिया के देखा, एकदम बीन नाय हन, और कहत हन कि हम उपारे नाय है। का बताई नहीं, अब हम चलती अम्मा से बताऊ। अब का चलत है ना, नहीं आज भलमन से अम्मा से बताई देनु, जान ले अम्मा बहुत बरबराई तो है। अरे दीदी, रहाई दे, मत बताओ अम्मा के, नहीं तो हमरे के यहाँ ओरहन लेके आ जाई, तो बड़े दिक्कत होए। हमार अम्मा जवन निचकट सास हैं कि हमें रहे में भारी कह देही, मत बताओ प्लीज। नहीं ललका, देखा हम बताओ तो जरूर, चाहे जवन मन तवन हो जाए, हमार तो नुकसान हो जाए, के नुकसान देही। अरे अम्मा हो अम्मा, ई त बड़ा नुकसान होइ गवा बा। का बताए, कुल सरसों खेत नाश होइ गवा। अरे का बा, इतना तेज काहे चिल्लात है? का सरसों नाश होइ गवा? कोनो कुछ बात बा का, बताओ। अरे बहिनी, का बताई सासू अम्मा, ओहमा त कुल लीली गाय कुल दहज पुआरत हइन, कुल दौड़त हइन वही में। तब से त हइन ललका आए के वही में उपारत हइन घास, और ओनहु दहजत हइन। बतावा, ओहने जानवर होए के नाई समझत हइन, तो तू तो भला, हाँ, मनई के तन पाए हो, हाँ? तू तो नाई समझत हो तो। कौन रही ललकी? चल ललकी के वहाँ हम जाते ओढ़न देब ना। भला हमरे सरसों खेत में काहे ओलियात है? कौन जरूरत बा मार ओहर घास बा छीले? का हमरे सरसोईया में ओलियाही तबे? हाँ अम्मा, हम मना करत रहे, लेकिन मानत नाई रही। जा तू उनके घरे कहा। जाते बोला जाते यही, तो नहीं हम बताई के चल, हमारा अम्मा बुलाइन है बहुत जल्दी। ठीक बा अम्मा, हम जाते बुलाए के लेके आवत है। बताओ भला, हमार सरसोईया नाश करिए है ना? हाँ, इतना महंगा सरसों बोआ बा है। आवे दे उनका, हम कुल भाव नशा उतार ले, जवन गहन सरसों उपारे ना। ले अम्मा, लिया के आ गए। अब जौन कहबे हो कहे इनके। हम तो मना करते, हमसे सुनते ना रहे, अब तू अपन सुनाई ले। का रे ललकी, का हम सुनत ही, ते हमरे खेत में काहे ओलिया रहे? जबरदस्ती बा तोहन का? हाँ? तो ऐसे अम्मा है दूसरे खेते में ओलिया जाते, तहूँ ऐसे तोर आदत पड़ी बा है। अरे नहीं अम्मा, वो हमसे गलती हो गवा, हम उपारे नहीं, रच्ची के ओलियान भर रहे खेते में, अब हम कुल डारे छीले हैं अम्मा। तो कौन जरूरत रहा हमरे खेते में पैर रखे के तोहन के? हाँ? जानत है हमने के सरसों बढ़िया वैसे आए बा है, तो का करे वहाँ ओलियान है तई? अम्मा, अब गलती होई गवा, अब जवन कहबो वही होए अम्मा, अब हमसे, अब का करी, अब जवन होई गया तवन होई गया, माफ करे हमें। ठीक बा जो, मगर ऐसा आइंदा करे मत, नहीं जाला हमसे बुरा कौनो न होई ना। तोहने घरे तो वैसे नहीं सही है, तहूँ जाके वहीं खेत में हमके परेशान करवे तहूँ। अम्मा, ऐसे छोड़ देबू का? ऐसे कुछ वसूल, नहीं तो कुल सरसों जैसे कुल नुकसान वो कहाँ से आए? का जिज्जी, तोहू रच के उबारा नहीं थे, इतना परेशान, का बात बा है? इतना दिक्कत, तोहे दिक्कत बा नहीं, झूठे इतना परेशान होत हो। जाए दे, जाए दे भैया, छोड़ देते। मुना आने दिना अगर हम देख लिया ना, तो हमसे बुरा केहू न हो, जान लेही। ठीक बा है, जा ललका।